उठवा के गंजवा दे, मेहररुआ आए जान तब वो बिगड़े भाई। ठीक बा। हाँ, ताकि कुछ कामो होइ रहेगी। उठावा यार, तू तो यार उठौते नहीं है। एक उठावा। होई गवा? हाँ, हाँ, ये बस कामे करावत ही। इकट्ठा करते ताकि बोझ बनाए लेबे ना, तो बस ये जाए ही बाद में। बोझ तो बना देबे, लेकिन दू ठी रखा रहन, जो नौरू का होई गवा? कहाँ, सब ही में आ रखा। हमका पठाई दे हैं लहसुन गोड़िया का, पुना नाचत अहाँ चारों कइती, इनका कोनो काम नहीं है। कोनो चीज कहि देइत ना तो कहीं, हाँ, चारों कइती घूमत आ भाई, कोनो चीज के कहि दी, ले अउते नहीं, और कहि दी कमाए जा चला जा, त कमाऊ न जइहैं। बस एकी ओकी नाचे कहि दे, और कोनो काम नहीं बाटे इनका। का कहि के अपना पता नहीं कहाँ चला गया है, कोनो काम एक ना सुन सकते। ई का कर, ये देखी तो। का सो? का बा? ई का गोड़त है? कुछ गोड़े भाई मन? तो का हम ना गोड़े, तू गोड़ दे। इतनी देर से का वाह, देखा बे, पलकी उम्र दिखाती है और एक गोड़े नहीं है बे। तेरे ना पकड़ा खुरपा, तू ही गोड़ा। अरे नहीं, नहीं, तू बढ़िया गोड़े है यार, तू, वो तो मजाक कर रहे हैं। मजाक करत रहे भाई, अपन बारी आए तो कहता मजाक करत रहे हैं। अरे नहीं, मतलब तू गोड़ ला बढ़िया गोड़त ही है। हम ई बतावा, तई हम चला जाई कहूँ? कहाँ जाए के है? अरे, जाए के रहन, तई प्रतापगढ़ जाए के रहन। कहूँ ना जाए के, सरसों ढोवे के है। सरसों? हाँ। ई कपड़वा हम काहे पहने तई फिर? का, ऐसे चला, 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 ढोए ले आया। ऐसे ढोए आई? हाँ, धोई तो हम ही कि तू धोए है? अच्छा, तो ई, तब तक तो एक औरत रहा ना, फिर हम देखी थी, जाई थी, हम काटे आई थे आपका। हाँ, जाओ, ओकर काटे के ना, बस ढोवे के अच्छा, है। ढोवे का है? हाँ। ठीक है। अच्छा, चला, एक काम करा। संग होए चली चला हमें, तुहू चला ढोआ लिहू उसन। एकर है दिन ना गोड़िया यार। अरे, इतना बहुत है, बाकी देखत ये एकदम कच्चा खेतो है, कल गोड़ लिहू। एका उठा ले, ई पलकी का करबू, बनबू कुछ नहीं। अरे, साग ओग बने डाउगे। ठीक है, हम साग ना खाई, का जान ले। तुझे खाता नहीं खा। चलबू की उखड़ी है? चला। अजीब फंसा देस यार, पता नहीं कहाँ जात रहे, सोच रहे थे पार्टी वार्टी के लिए दारू वारू का। चला जाई का, दे गेली नहीं। रुक गया तू। अरे यार, जात रहे थे दारू ला। का? अरे ऊ दराती लावे, मतलब काटे बरे, दराती से कटबे न का? अच्छा, दराती लावे, हम तो कहीं दारू लावे जाता है तू। अरे पगले है का, तो सुनाबो का, दराती और दारू में अंतर नहीं है? हाँ, हाँ, जानते ही। हाँ, हम जाते ही लाओ तो दराती। तो जल्दी से लेके आओ, मैं खड़ी है। एक काम करा, तू चला, हम आवत ही। कुछ न कुछ कटते रहबू हुआ। तो फिर तू जल्दी आया, हम चलते ही धीरे धीरे। हाँ, हाँ, धीरे धीरे आए, तू चला, हम आ जाबे, बहुत जल्दी आ जाबे। जल्दी फिर आया, हम चलते ही। हाँ, हाँ, ठीक, ठीक। हाँ, चलते ही। चली यार, लही गया तू दारू लेके, जौन रखे रहे, ओकर लई आओ सार। चली यार, साले के दारुइया रखे रहे, ओकर लाइन ली। नहीं साला, बगैर पिए कामो न होए यार। चली पहले दारू ले ली, बताई थी। देखी ही मड़हिए में रखे रहे दारुइया, पता नहीं कोनो लाइक तो नहीं चल दे, नहीं पता लाग। ले चल दे। ओहो, यह बा। बस, बस। ए, बांध ही का रस्सिया से? अरे, सरवा बछड़ी। यार, देखी। कबे तो हमार दारुइया ले ले का? तोहार दारू न हवे। ए, हाँ। तोहार दारू है? हाँ। देखी तो। अरे, हम पी डारे पूरा। अरे, यार, ई तो हमार दारू है। कहाँ से एका पाया तू? हैं? कहाँ से पाया का? दुकानी पे मिला था, तो वो का लगा? और रखिया का यार? नहीं यार, ये पी के तू रखिया का? अरे यार, भैकरा, तई क्या पिया दे हमहू का? चुप बे, ते हट, निकल चल, के है? हाँ, के है? हैं? जब अकेले जुआ के पी रहे बे, ओकर बाद हम पूछबे न करबे, हम के ही? देखता है हमका के ही? अच्छा, तू डब्लू है का? अरे, तो हम डबलुए ही। अरे यार, मेहररुआ कही रहते कि सरसों काटे ढोए बरे। है। हम कहे यार, बगैर पिए कौनो जुआड़े न होए। अच्छा। जानते हैं, बगैर पिए में कुछ नहीं यार, हमरो चुक गए ना पिया देते यार डब्लू, हमको जानते हैं। अरे यार, भैकरा। हाँ। और रखे है का यार? नहीं बे। अच्छा, ये बतावा। हाँ। हम कहाँ जात रहे? अरे यार, ऐसी अपनो कमो कराए ली का यार? अरे, जानता है? हाँ। तू, हम तोका हेरे आवे, तू हमें संगो चलता ना बहिन, यही पे हमका बुलाए रहा तू। अच्छा। हाँ, तई चला उसे उ सरसैया खेतवा में चले गया है, वो तई ढोआ रहा ना, वही में तू आवत रहा। हम सरसों ढो जात रहे। हाँ, सरसों ढोआ जात रहा, चला। अच्छा, चला, ठीक बा। हाँ, और एमूर, एमूर, ओमूर नहीं जाए कहा, एमूर चले ठीक बा। का हो? हाँ। एक ही कहाँ लिया चलता सेवरिया में? अरे, सरसों का हुआ हुआ रहे सड़की पे। अच्छा, हमार सेवरी नहीं? हमार खेत एक ही है। अब का, अरे, ओ, उठा यार, सही से चला। अपने खेत में पहुँचे रहे, पहले बाहर आए पड़े। तोको का लागत हम गिरत है, वो तो हम ऐसे कटे ना तो हमका तो लागत है तू गिरते है, चला। इतनी देर होइ गया हमका, अबे देखातो नहीं है, का जनी कहाँ है, इधर आती लावे गा है, का और कुछ करे गा है। चली हम लेहनिया के धई देई, देखित रही तब तक आवत हैं। हैं? अबे कहूँ पता ही नहीं बाटे इनके। हमहू न रख। तू अगवा अगवा चला नहीं, भराए पर बस ये कैसे हमारे खेतवा जाए। हाँ, सही। हमारे नहीं तो हाय आला यार खेत। अच्छा। एमू है। एक ही? हाँ, चलो। एक ही में कहाँ खेतवा बा यार? ये तो या खेतवा कौन अटे? इतनी जून होई के बैठे बैठे लखत लखत अनियर हो जाता है, इनके पता ही नहीं है। बताओ ले, अबे देखाव, आवत हैं। कब लेहनिया लेहू? और का, हम कब से लेहनिया के बैठी है लखत। बताओ, इतनी समय होई गए, तू अबहिन देखाई पर का करत रहे, दरतिया का होई गए? अरे, का बताई, उ दरुइये नहीं मिली। कौन दारू? अरे, उ दरतिये नहीं मिली तो भैया आवत रहे, भाई का हमके रह लिया चली। अच्छा। आपन खेत देख लिए, उसे आपन खेत ढोवा ली है। ओ ढोवा ली, वो खुदे ढनका तहाँ का, ओ ढोवाई है? का हो? हाँ। भौजी अपने खेतों में का कहते हैं, ढोवावे आए हैं का? तोहार खेतवा अटे नहीं बेटे, ऊपरे आए हैं, हाँ, ढोवाए। ढोवाए, हाँ, हमारे खेतों में, तू आया ना मेरे खेतों में? हाँ, हमहू तो एक ही काम करबे। चलो ठीक है। जानती है? हाँ। इनके बताए कि तोहार खेत अटे, मतलब नहीं का। अच्छा, ये तब ये ढनका तहाँ का पीछे? हाँ, चुप रहा, चुप, बहुत दिन इनसे काम करा लेंगे। चला फिर ठीक है, हम लेहनिया के तो कोई मुड़ो धई दी कि हम अपने मुड़ो रखी? धई ले अपने मुड़े तू। तू तो ले चलबे ना भैया। हाँ, ले चल। हाँ, चला, ठीक, तू तो ढोवत रहा ना। कितना लेके जाइए? अरे कुछ तो ले जाइए। चुप रहा, पता लगे कहूँ ढनक पड़े लेके, जितना सरसों न ले जाए, उतना अरे तू का जाने, देखा पहले डोले शोले, तू अपने चुप, चुप, चुप। जहाज जाती है। कहाँ जहाज जाती है? उनका दिन में जहाज दिखाती है। तो का दिनों रतिया जहाजे नजर आए। ज्यादा पी ले रहा का? अच्छा काम करा, बतला जी, ढेर ऐसे लेट होई गया। चला काम करा, तू तो काम करा। तू अपन काम कर, हम इनसे काम करवा दे। हाँ, करवावा। हम खड़ी, हम कुछ ना करब। अरे, के खिना ही यार, पूरा उठे पे रखा। पूरा? हाँ, रखा पहले। नहीं है। आह, ये से उठा के रखे का है? हमारे मुड़वा रखूंगा अपने? तू अपने रखा। ले। अच्छा, तोहरे मुड़वा है ना? अरे भाई, तोहरे मुड़वा है। अगर एक को सरसों छितरान तो बताए, फिर दुनो जने के हम डंडा से मारब, ऐसा बताए थे। चुप रह, शांत रहा, हम अपन उठा लेते हैं। ये सरसों, ये कहाँ हुआ? खेतवा में लेके भागा जाता था, ये देखा इनका। वाह। ले रखी यार, बहुत दूर आ चुके, 10-5 कदम आ चुके। अरे, अरे, अरे। यार, एका हियाँ ना रखे का, घरे रखे के रहा नहीं। घरे? हाँ। ले, दारू पियावा तो। अरे यार, दारू से याद तो आए कि एका ऐसे दुई बोझ बगलिए रखवा दी कहूँ छुपाए के, दुई दिन का दारू के जुगाड़ होई जे। और मालकिन के पतो न लागे, उसको भी पिए के मन कहत रहन आज। चली कही तो ऐसा है। तू चला घरे, हम एका ढोआ लेबे। ढोआ लेबे दे, जल्दी जल्दी ढोआ, फिर ना हम काहे बार इहाँ रहबे करी, चली जाई। हाँ, तू जा, तू जा, हम एकर जाब ना, आवत ही, 5 मिनट के बाद हम आवत ही। अच्छा, ठीक है, ठीक है, चला। हाँ, आवत ही, देखी तो कितना ढोए रहत है तू। ठीक। अरे यार, ये का बा? चला उठावा एका, ले चली तो पता ही। दारू ला, दारू। अरे यार, सब जुगाड़ हुई है, हम एकदम सोच ले, दिमाग में हमें आ गया है। तू उठावा बताई, उठावा। दारू ला, अच्छा, एका, हाँ, दारू हुई, ले एका पकड़ा तू। सुना, एका ई साइड में कहूँ छुपा के चला रख दे हो यार। साइड में? हाँ, अरे हियाँ साइड में कहूँ बहरे। कहाँ, ये ना रही? हाँ, हाँ, हम बताउब, चला। कहाँ चली? अरे हम चला लिए चलते, चला, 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 आगे के चला। यार, जल्दी आवा हो, तोका बतावत ही। आवत ही। बस यहीं और रख दे एका। यहीं रख दे? हाँ, यहीं खेतों में रखा, बताई। खेतवा में? हाँ। उ सब तो ठीक बा, ई बतावा। हाँ। कहे दूसरे खेत में रखवावत हा। अरे यार, दारू पीबे तू ना? हम दारू पीबे करब। हाँ, तो 2 दिन का जुगाड़ होइ गया, एका बेच के शायद दारू ले ले होए। ठीक है? ठीक। अरे यार, हाँ। यहीं एकर रख दे, बस चला बताई तुका। चला ठीक बा, चली। जुगाड़ होइ गया 2 दिन। ए मुर चला, हमू कहाँ ज्यादा घर। अबे घरा है के चले का है, मलकिन आई हमें जान दी, चला। दारू लिया, दारू। सब मिले उठवा के गंजवा दे, नहीं मेहरुआ आए जान तब वो बिगड़े बहन। ठीक बा। हाँ, ताकि कुछ कामो होइ गया रहेगी। उठाऊ बा यार, तू तो यार उठौते नहीं है। एक उठावा। होई गवा? हाँ, हाँ, ये बस कामे करावत ही। इकट्ठा, इकट्ठा करते ताकि बोझ बनाए देबे ना, तो बस ये जाए ही बाद में। बोझ तो बनाए देबे, लेकिन दू ठी रखा रहन जो नौरू का होई गवा? कहाँ, सब ही में आ रखा है। बतावा, इतनी सरसों, इतनी ऐसी ज्यादा त हम इकट्ठा करे रहे, जौन वो गायब होइ गया है। आ ये तो इतनी देरी में तो नहीं ना इकट्ठा करे तू? कहाँ गायब होइ गया है यार, ये तो इकट्ठा होता है सब। जौन हम रखे रहे हैं, ऐसी ज्यादा रखे रहे हमका नहीं पता हो, का जानती हो? काहे झूठ बोलत तू? हम ही से तू दूसरे खेत में रखवाया। अरे चुप बे, अरे। ये बेवड़वा का बोलता है? अरे कुछ नहीं, कुछ नहीं। दारू लिया बताई। तू दारू मारे के लिए क्या है उनका? सुना, दारू मारे लेके आए, बहुत अच्छा आदमी है, सुना। हाँ, तू पैसे बताई। का बात तू बहुत बतावत रहत है क्यों की? हम कहा थे जितना हियाँ रखे, ऐसी ज्यादा वहाँ रखे, वहाँ से गायब होइ गवा कैसे? कहाँ गायब भैया यार? तू चुप रहा, जान तू नहीं, हम ये सब इकट्ठा कर दे। इकट्ठा करे, हाँ। और का? हमका तो नहीं लगता इकट्ठा भा है। दूसरे खेत में रखे न, हमसे रखवाए हैं। चुप रहा यार, तू तो सब पकड़वा देवा का यार, दारू पिए चक्कर में, चुप रहा। का कहा था तू? कुछ नहीं यार, ये उसने बतावत है, इनके ज्यादा चढ़ गए ना, यही बैठे बकर बकर करता है। अच्छा। हाँ, शांत रहो करा, जान ला, तू हमका पिटवा देबे, तू जनते नहीं। दारू लाल बता, दारू। चुप रहा यार, दारू ये आई भैया, तोहरे खेतवा है जितना दारू पिए, चुप रहा। अच्छा, हमरे खेतवा है, हाँ, चुप रहा, खड़ा रहा ऐसे, नहीं तो काम करावा। का भाई? हाँ। जोन दूसरे के खेतवा में रखे है। अरे, सब गुड़ गोबर कइ देबे यार, चुप रहा, जब कहा देते हैं तो हम। का रखे दूसर के खेतवा में, का अरे, कुछ नहीं, उ ऐसे बोलता है, उ जंतु ना चढ़ गया ज्यादा दारू पे। चढ़ गए हैं। हाँ। तो का करन के लिए आई क्या है, कुछ वाह, देखा, देखा, तुहे बोले को और चढ़ जाती, शांति रहा, तू बता, काम कराई देवे करा हमका जानता तो हम करे ना, कुछ कोनो काम जनात नहीं है, काम अरे, करे। आवा यार, आवा जानता नहीं। दारू लिया तो। खूब दारू आया, आवा, तोहरे खेत, तू सेठे आदमी है, जान ले। ठीक। आवा यार, आवा, चला, ओका ते उठवा के रखवा ली, नहीं जान सब। ए, ए, कहाँ जाता? अरे, ई कहाँ से आई हो? यार, हमारे खेतवा में जो सरसोईया डुबो रखे है, ओका हटा ले, जाती जोतवावा है। का? अरे, काय गरियावा तबे भौजी का? गरियावा ना, हमारे खेते में सरसों रखे हैं, जाए जोतवावा, ओका हटा लगा। अरे यार, चुप रहा। अरे यार, वो तो सही है बोल, तू गरियावा होई कि हमसे पिलवा देवा का? अच्छा, गरियावा जो ना है का? सरसोईया रखे रहे हुए अटे बोलता है। अरे यार, ठीक है, जानता है? हाँ। ये कहा के मतलब इनका है कि हटवा लेबे बस, ठीक है ना, हटवा लेबे। जल्दी हटवा जा, ट्रैक्टर बुलाए जा, जोतवाओ। अच्छा, ठीक है, ठीक है। सरसोईया तो दुई बोझ जोन बतावता कि रखे उठा लावा। अरे यार, वो का एक सरसों दुई बोझ रखी है, छूट गई, वो कहा था कि हटाए ले, अपने खेत में कैला बस। तू अपने खेत में काहे बरे करे, काहे करे? अरे अब अपने खेत में कै लेबे ना, अब ओकर दुई सरसों बटे। दारू पिए खातिर। चुप, तू तो यार और यहाँ बेकार के डोबे। का होई बतावा? का बा? हमार तू ओका का बोलत हिन, दराती बेच के दारू पी गया, के कहे तो दराती लेके? तोहार दराती रही का हो? ऐसे करबे मतलब केहू भी दराती रखे रहे बेच रहे गया? नहीं, बेचब ना यार, दारू पिए के रहन, दारू। यार, दारू पिए के रहन तो का करबे, वहीं भी जान ला गड़बड़ा ये मामला, मतलब दारू पिए का केहू भी कुछ भी बेच देबे। वाह भाई, ना बेचब ओचब कुछ ना। अरे यार, चुप रहा तू यार, कहाँ है कि दारू पिए बटे, जान तक नहीं। अरे यार भाई, करा तू इतना सही मनई, कभो कदार पिए थे, एका कहाँ सथुआ लिया के टहरत है, सबेरे से पी के टहरत है। अच्छा, तू पिए थे का? अरे यार, चुप रहा तू तो यार, बोला जिन, तू चुप रहता ही हम काहे चुप रही? ये करे बरे त लइया क्या है तू, बेवड़ा मनई, बेवड़ा का? अरे यार, तू मरबू, बेइज्जती करा देबू सबके सामने, चुप रहा। कहानी कौन जानता है यार, जुगाड़ करके लेके आए बट इनका दारू पिया के चक्कर में, इनका बताई कि नहीं खेत जाते, समझे? का हुआ भाषण देता है? हाँ। हाँ? कुछ ना भौजी, बताओ। कुछ नहीं, बताइए अभी नहीं। का बताइए? बता दे इनका, का बताए तो का? चला यार, दरुइये कह रहा है, सतुआ पिए के चला यार। अरे यार, चुप रहा यार, अबे का चाहता बहने पिटवाऊबा का? यार भाई, चला, ठीक है सब कुछ। जौन दुई बोझ सरसैया रखे हो खेतवा में ना, उ साँड़ चरत, साँड़ खाता है, तई के उठा ले जाओ का बस। ओ बाप रे बाप। उ सही न कहत रहन मतलब, हाँ? अरे तू चुप रहा यार। काहे हम चुप रही बतावा, सरसों तू बेचे मेरे हुआं रखे, हाँ? अरे यार, तू कहाँ से आ गया था यार? पागल हो गल या का? रास्ता में लई जात रहे हैं, धाई दे वहीं वैसे। ऐसे कैसे? जब पियत हाँ तो इनका भरोसा नहीं बाटे हमका, कुछ भी कह सकत। अरे यार, तू तो यार, कहाँ से तू आया है यार? तो यार, रखे के था बिना रहा हा। अब बताओ, सरसों कहाँ रखे हा? अरे, हमार नारी दूसरे के सरसों रही। कहो जौन, अच्छा हाँ, ये लौंडो रहा। एका काहे कहत रहा कि यार रख दे, क्यों बताया जी, दारू रुपये हो, का कहत रहा? दारू पिए बाप रे बाप, कहाँ रहा यार तू? तब ही सही बोलत रहा, नहीं, ये बार बार ओका चुप करावत चुप रहा यार। अरे यार, तू पिया देबे यार, काहे बे हमारे पोल खुलता है, पिटवाऊबा का यार? चुप रहा यार, मतलब हमका ना देबे कहत है, भौजी। अरे यार, तोका देबे यार, काहे बे भौजी से यहाँ शिकायत करता है यार? मतलब दारू पिए के जुगाड़ ही लागत है, हाँ? अरे यार, तू तो यार सब चीज कबो तो पिए देवा करा। के कहा पिया कर तोका, बतावा, के कहे तोका पिए का? अरे। काम करे के कि दारू पिए के तोहार जुगाड़ लगावे खातिर? कमवा करे के बाद पीबे। खाबे का जब दारू पीबे तो? बतावा। हाथ पे तो पैसे ना, ते पैसे लेना बे दारू पिए के। चुप रहा यार, हमरे पास खाए के पैसा ना, तो दारू पैसा सरवा कहे, वहीं सरसों रखा, चुरा के रखा जाए, दुई बोझ दारू पियाओ। अबे सारा पियाएस ना, कब बस, बस, बस। तोहका दू जने तो हम। अरे यार, हमका मार काहे यार? ढंग से हम चलता ही। हमका काहे मार दिया? तू का, ए ना, तू भाग। अरे यार, भाग, भाग। जितना मारा, अरे यार, तुम्हारा दिमाग खराब है, ये तो पता नहीं।